सोचत हई आज पालक उखारब और मेथी, सोआ मेथी के साग बनाउब बढ़िया मस्त। यही सेती हरियर साग सब्जी के सीजन चलत बाटे। और राम जाने बहिनी, तोहरे सब जनी से कहत हई, रोज हम साग लइ जाई थी, रोज साग बनाई थी थोरी के। जानिउ बहिनी, वनहन बिचवा हमरे बड़ी कमजोरी होइ गई रही, रांघन आवत रही, रांघन हमरे रहिया रहिया चलत रही तो हमरे चक्कर आइ जाए वैसे। तो डॉक्टर किहाँ देखायन बहिनी, तो डॉक्टर बताइन तोहरे खूने कमी बा। तो फिर डॉक्टर उहे बताइन ही कि हरियर साग सब्जी जितना खाए पाओ उतना खा खूब हचक के, खूने कमी दूर होइ जाए तोहार। वही से बहिनी हम रोज चाहे पालक के, चाहे सोआ मेथी के, और चाहे बेथुआ के, चाहे सरसों के, कौनो न कौनो साग जरूर बनाए के खाई थी। और कहियो साग नाहीं बनाई थी ना, तो वह पलकिया उबाल के ओकर रसा बढ़िया जीरा, काली मिर्च और काला नमक पीस के और वही मिलाई के और पी जाई थी। राम जाने बहिनी, तोहरे सब जनी से कहत हई, बहु फायदा किहे बा हमका बहु। यही से कहत हई भैया बहिनी तोहरे सबसे, सोआ मेथी, पालक, बेथुआ, सरसों, ये कई सबके साग जरूर खावा करत जाया। और जेकरे जेकरे घरे ना होए ना, आया हमरे खेते में से ले जात जाया, ठीक बा? चला भैया बहिनी, उखाड़ ली साग वाग, लेके जाई बनाई ली समकेरे। हाँ, नहीं तब बीमारी के जाड़ होए लागत है। पलकिया हमार सिंचाई लायक होई गए होए, जरे जाए, हमरे ख्याल नाहीं भवा, नहीं तो चमेली के बप्पा कह दे होइत, सुबेरवा सींच दे होते। हे, ई का बा दादा? ई कौन हमरे खेतवा के लगा तत्ता बारे बा? देखी तो, आहि रे मोरी माई, ई दसा देखा, कौना मछरी भूजी भूजी खाए बा यही। वह देखा, वह देखा, खाए खाए कुल कंटवा बहाए बा चारी बरिया। अबही तो हमार देह बर गए। कौने का भगवती माई हेंगाइ के लेके चली गई? यही हमरे खेतवा के लगा मछरी भूज भूज खाए बा। एन्हन का भगवती माई हेंगाइ के लेके जाए, केथू ला एन्हन मछरिया भूज भूज खाए है भला? कहूँ हमार लकड़िया त नाय बारी डराइन एन्हन। चली देखी तो। आहि रे मोरी माई, जात हाल ना का निर्बस हुए, छिन्नी गाड़े। देखती हा बहिनी, देखती हा, एक टाली ले लकड़ी रही ही हम कटवाए रहन है, और एक डल्लफ तो बांसे कइन रही, कइन बांसे कइन। कटाई के यहीं गंजवाए दिहन है, कहन झुराए जाए तो थोरे थोरे कइके उठाए ले जा बोझ बांध के। देखत तो हा बहिनी, आधी लकड़ी ना बची बाटे हमार। का जानी कौन का नास निर्बस होई गवा, आई के कुल लकड़ी हमारे बारी डराइस, मछरी भूज भूज खाए लिहिस। कहत हई मिल जाते एक्को जने ना, तब्बे एक्को करम बाकी ना लगाइत एक्को जने के। हम कही थी, कौनी टेम में एन्हन आवत है दहिजरक पूते, कि हम देखे नाय पाइत। का रे ललकी, का? केथुक ताय आटे मार आग बबूला भय है। देखती है मोटका जिज्जी, देखती है। तुहिन देख लिया अपनी आँखी से। आखिर ये अंधियरिन तो हुए। आखिर तुहिन बताओ बड़की जिज्जी, ऐसन करक चाही केहू का भला? मारी कुल लकड़ी हमार बार बार ताप ली, नास कइ दीन। कहत हई मिल जाते जिज्जी एक्को जने ना, तो मारी भद्दरा उतार ली, भद्दरा उनके सबके। आहि रे मोरी मैया, गजब हो ललका जिज्जी, तोहार तो आधी लकड़ी नाय बची। वनहन बिचवा आए रहन घासी के ही वरिया, तो देखे रहन जिज्जी, एक डेढ़ टाली लकड़ी रही ही। का करी दखिनहा बहिनी, वही लहसुनो भौरत रहन, के निराय उराय दी तिनची बढ़िया से निकरे। वही लहसुनो में लपटियान रहन, यही कहियो उबे न किहन कि आई देखी। लेकिन बतावा हो ललका बहिनी, एतना दीदग चप्पड़ भला, वका बारी बारी ताप लिहिन। अरे मोटका जिज्जी, तपबे नाय किहिन, मछरिया मारी मारी, और यही भूज भूज खाए हैं लकड़िया बारी बारी हमार। आहि रे मोरी माई, अरे दादा रे दादा। कहाँ तोहरे दू जनी बहिरियानी है बड़की जिज्जी? अरे दखिनहा बहिनी, जात रहन घासी का दोनों जनी। हाँ ललका जिज्जी, कहन जाई दुई मुठा लाए लपक के दोनों जनी। काव करबे करी जिज्जी, हमार तो दिमाग खराब है गबा, दिमाग लकड़िए देख के। कवन उपाय लगौबे करी कि पकड़ पाई चोरवन का? हे ललका बहिनी, एक आइडिया बताई हम। हाँ मोटका जिज्जी, बतावा, बतावा। हे ललका, जानिउ, चला यही पीछे वाले गन्नवा में तीनों जनी लुकाई के बैठ जाई। अब संझा होतिन बाटे, जे तोहार लकड़ी बारत होए रोज रोज, अब्बे उ जरूर आए। और जब उ लकड़ी तूर के बारे लागे तब तुरंते अपने तीनों जनी निकर के खूब हुमका जाए। हाँ ललका जिज्जी, हाँ, बड़की जिज्जी सही कहती हैं। जौनी के कचर उठी है ना, तो दोबारा मछरी भूजे खाए नहीं है यहाँ। फुरे बड़की जिज्जी, और का ललका बहिनी? इहे एक्के आइडिया बा चोर पकड़े वाला। नहीं तो इहे जान लिया ललका, जौन बची खुची लकड़िया तोहार बा ना, उहो कुल खतम होइ जाए। हाँ जिज्जी, हाँ, बतिया तो सही कहती है। तो चलो फिर ललका जिज्जी, चलो वही गन्ना में लुकाई देवा जाए। हे दखिनही, चल पहिले ई दोनों टोकरिया लुकवाई दिया जाए। चला फिर बड़की जिज्जी, चला, शुभ काम में देरी काहे? हाँ, हाँ, चला, चला। तो टोकरिया लुकवाए दे रे दखिनही? हाँ बड़की जिज्जी, हाँ, लुकवाए देहन, लुकवाए देहन। हाँ, तो चला अपने तीनों जनी लुकाए जाई। हाँ जिज्जी, चला, चला। आज तो पक्का बा, चोरवा जरूर पकड़ मिल जाई। बड़की जिज्जी, देखा तो देखात है हम। नाही रे दखिनही, कहाँ लुकान है? हमका तो देखी नहीं परत है। चला मोटका जिज्जी, अपने दू जनी लुकाए जाई। हाँ, चल, चल, चल ललकी, चल। अरे ललकी, केतना अंदर घुसल गए तन। अरे जिज्जी, लुकाए जाए, जाए चोरवा देख ना पावे। अरे बहिनी, ज्यादा अंदर मा ना जाइयो। काहे बड़की जिज्जी? अरे बहिनी, कहूँ बड़ाई सड़ाई न बैठा हुए बिचवा मा। जा जिज्जी, तू तो डरवाए देबू हमका। तू जैसे बाटू बड़की जिज्जी, डरवाए देती है हमरे सबका। अच्छा बैठी रहा सन्न मारे, अब्बे चोरवा आवते हुए। अरे बड़की जिज्जी, का खरखरात बा? आई राम, कहूँ बड़ैल तो ना आइगा? बड़ैल ना, तू तो कहबो सड़ैल आइगा। चुप मारे बैठी रहा, ये गन्ना पतिया अब खरखरा दिया। बड़की जिज्जी, का बा रे ललकी? कहा थई बोला ना, तो तोहरे सब जनी मानत नाहीं है। अरे बड़की जिज्जी, हम कहा थई बड़ी दियर होई गई, अबहीं चोरवा ना आवा। चुप मारा ललका जिज्जी, चुप मारा, संझा होई गई, अउते होए चोरवा। अरे, अउत्या ससुरे, का जनी कवन मेर चलत हैं टुघरे टुघरे। हैं लेनी, देखत हैं संझा हुआ चली जात बिया। अब्बे हमरे मारे जाड़ के लागे। चला काका, चला, चला, रुका ना, चले रहा। का चले रही? तोहरे सब जने तो हमहू से ज्यादा गैताल होई गया। हम बूढ़ी हड्डी लेहे सबसे आगे है, और तोहरे सब जने पीछे। अरे तो काका, भूज भूज मछरी ना खवाई तुहका रोजे? हे बड़की जिज्जी। हाँ दखिनही। अरे बड़की जिज्जी, चोरवा आए गए। हाँ बड़की जिज्जी, तीन मिला है, तीन मिला। आवे दिया, आवे दिया। अब्बे जो लकड़ी तूर के मछरी भूजे लगी है, तब पकड़ा जाए इनके सबका। का रे पुतैया, ई सुखवा सार कहाँ रहिगा मछरिया लइके? छेदी काका, सुखवा उते बा पिछवा। चला तब तक अपने सब लकड़िया तूर के बारी जाए। हाँ, चल, चल, चल। चला बुढ़ऊ, तोहका भगवती माई हंगावे। चला, लकड़ी बारा हमार। बे तहार बुढ़ापा न सफल कइ दिहे, त हमरा नाव ललका नाय। ससुर का लखत है खड़े खड़े, लकड़िया लौटे ना। अरे छेदी काका, लखाई दिया केहू देखत तो नाहीं ना? नाहीं देखत होए तो आई कूचे लागे। लिया, सुखवा आइगा। कोहो, अबहिले तो सब लकड़ियो नाय बार्या। डाले महके मछरी निकारेन, ओका झोरम भरेन, तब लइके आवत हई। और तोहरे सब जने अगियो नाय बार्या अबहिले। चला, चला फट से, चली मछरिया भूज ली, खाए खाए निकल लिया जाए, नाहीं त केहू देख ओख ले ना तो बहु मार खाई जाए। बैठ गए रे ललकी, बैठ गए कुल मिला। रह जा, अब्बे हम तोहरे सब जने दुनिया पचहन निकारी थी। हाँ ललका जिज्जी, ये सब मारा जाए आज, ये सब मारा जाए ना कि दोबारा मछरी भूज के खाब भूल जइहें। हाँ ललकी, हाँ, यही गन्ना मा से तूर बड़ा बड़ा डंडा। अब चल लइके। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए था दिल बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। चुप मर तू ललका। ए, नहीं तो गौनई बजनई गावे लागिन। अब्बे ज्यादा गौबू बजौबू ना तो चरवे भागी जइहें। अरे हाँ जीजी, ये तो हम भुलाइन गए हैं। चल ललकी, दे एक एक लाठी कुलिका। रह जा मोटका जिज्जी, रह जा। अब्बे इनके सब जने के छट्ठी के दूध ना याद कराए दिहन, तो हमरो नाव ललका ना है। हे ललका जिज्जी, पहिले बुढ़वा के मारियो, चश्मा लगाए जौन बैठा बा, पहिले इहे आवा है। हाँ, चला, चला जल्दी, जल्दी। अरे छेदी काका भागा। अरे राम राम, ललकी आइगे पूरी फौजिये लेके। अरे दादा रे दादा, इन्हन मार मार का जुमन निकाल लेंगे, भागा। तोहका हैया माई पकड़े, कहाँ भाग भाग जाबा, दहिजरक पूते? कहाँ जाबा, कहाँ जाबा? खदियर खदियर तोहका मारब तोहरे सब जने का आज। रह जा। मार ललकी, मार, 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 मार हैया काटन का। ले, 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 दहिजरक पूते, ले, ले। खा मछरी, ले। कुल हमार लकड़ी, बार बार मछरी भूज भूज खा लिया, ले, ले, लाठी खा, ले। खा ले गन्ना में, जने दोबारा मछरी भूज के खाए ना आवा। ले, ले, और ले। अरे हमारी माई, रोज रोज के मछरी खवाई, यक्कै दिन मा निखरी गए। No, no, no. आज का वीडियो बस यहीं तक। भैया बहिनी, अगर आप सब हमरे चैनल का सब्सक्राइब न करे होइए तो जरूर सब्सक्राइब कर लीजिए। वीडियो अगर नीक लाग होए तो लाइक और शेयर भी कर दइहें। और भैया बहिनी, आज के वीडियो आप सबका कैसे लगा, एका कमेंट में जरूर बताइए। चला फिर भैया बहिनी दीदी लोग, फिर मिला जाए एक नए वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें, व्यस्त रहें और रोजाना हमार वीडियो देखत रहें। तो चला फिर भैया बहिनी,